सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। दुलहिन। हाँ बाबू। हम कहे कि चैतुआ बहिनिया किहाँ गा रहा, कुछ फोन फकड़ा करे रहा? 8-10 दिन होइ गए, कौनो खबर मिली नाहीं। नाही, फोन तो नाही करे रहे। अरे पता नाही, उहौ वैसे गंवावते ही रहत टाइम। जय राम दादा। जय राम, बैठा बेटवा, का हाल चाल बा? ठीक बा। ठीक बा? हाँ। तोरे दादा हरे कैसे हैं? अरे सब एकदम बढ़िया। का दादा, हमेशा तू बीड़ी में फुर्र फुर्र करे रहा। ले ना पिया रे यार, बुरा लागत में हम जानत ही। मारा थे एकदम, कहा थी एकदम हमरे सांस फूले लागत, पिया तू फूलत बा हमार सांस। और दादा ठीक बा? ठीक है बा। तब का होत बा? सब बढ़िया ही बा। ई बतावा हाल चाल, तोहरे माई हरे कैसे हैं? सब ठीक है, खेती बाड़ी ठीक बा कि नाय? दादा, अरे तोसी पूछत है, खेती बाड़ी सब ठीक बा? ठीक बा, ठीक। ई पहिले बताओ, तो खड़ा हो, खड़ा हो। का भा? ए, तू अंदर जा, अंदर जा, जा अंदर। का भा दादा? खड़ा हो, खड़ा हो तो बताई, खड़ा हो। का भा? ई पहिले बताओ। हाँ। ते हमसे मिलई आवत है कि हमरे पतोहिया से? हाँ? का आज के दादा? बाद, आज के बाद हियाँ अगर दिखाया, तो सारा उ एस कमर टेढ़ी कइके चलबे। बतिया अच्छा, जा भाग, भाग, भाग जे कहते, भाग जे। आज के बाद दिखाया जी, आया तो सीधा हमसे बतलाया। दादा भाई ना, जा कहा कि नहीं? का हो भौजी? हाँ भैया। अरे बस करा, धरा इन्हन झाड़ू वाड़ू बाद में बहारू। और ठीक बा ना? ठीक है। दादा कहूँ गएन का? बाटेन तब दादा तहार हमेशा। पता नाहीं का हमेशा दुअरवा बैठे रहत ही। आ कहूँ रिश्तेदारी उश्तेदारी नाहीं चला जाते हैं कि नाहीं? का करबे? हाँ। परेशान करे हैं। बुढ़वा परेशान कर दे, कोनो जुगाड़ लगावते कि अंधा बहिरा हो जाई। अंधा बहिरा? एक बात कही? एक जगह बजरंग बली बहुत बढ़िया मंदिर है। हाँ। आ हुआँ जे मन्नत मांगत है, ओकर पूरा हुई जात है। तो फिर हम हो जाई? आ तू मन्नत मंगतू, बुढ़ौने सरवा आन्हर हुई जाए। उहे महू बहुत चाहत मजा आए, जानी ले। उहे महू चाहत है। ऐसा करा, भियान चलू जरूर। ठीक है ने? नहाए धोई लूहू, अब भियान चला, हुआँ जरूर मंदिर पे, मन्नत माना, बुढ़वा सार आन्हर हो जाए। ठीक है भैया। हम चली? हमका तो सही बताई दे यार। हम चलता ही घरे फिर। ठीक है। ठीक है ने? ठीक है। हाँ। गजब जुगाड़ लगावत हैं दोनों जने। चला वही मंदिरी पे हमहू चलता ही, बजरंग बली साक्षात प्रकट होई ही। चला, चला बच्चू हरे, तू डाल डाल त हम पात पात। चला तही देखी मंदिर तो आइ गे। आवा बेटा हरा, तोहार बाप ही हम। हाँ? डाल डाल त हम पात पात। मंदिर बा, अब यही चल तही ही पीछे छुपि जा, बेटा हरे पूजा करही, तब बताओ। हाँ, बंद कर। हे बजरंग बली, हमार इतने विनती है, हमार बुढ़ऊ अंधा हो जाए, अंधा हो जाए, इतना दूर से आए हम चढ़ावा बिना, ये हमार विनती है। ए बच्ची, तुम्हारे पूजा से बहुत प्रसन्न हूँ। अब ऐसा करना, तुम्हारी मन्नत पूरी होगी। अपने बुढ़वा को जाके 15 दिन तक घी खिचड़ी खिलाना, वो 15 दिन के अंदर अंधा हो जाएगा। एवमस्तु। ले भगवान, जैसे कहे हम वैसने करे। ले दादा। हाँ, लई आवा, दुलहिन लई आवा। ई घी है, डाल दी? डाल दे, डाल दे, केतना दिन खियउबू? हमका जना कम फरियात बा दुलहिन। खाए ला आज भर के और है। हाँ, तो पनिया कहाँ बा? रुका, लई आवत है। ला या भाया। कहाँ? ला या, ला। अच्छा, ये हमसे कम फरियाद में दिखात कम। गिरे ही ना। हाँ। बहुत स्वादिष्ट है, कई दिन घी खिचड़ी खियउबू। दुलहिन, हाँ। कहाँ से घी लियाऊ है? अब कई मतलब ये है कि कितना दिन चले भाई घिया ना? बस आज तक और खा। आज तक और खाई? हाँ। का खतम होइ गया? हाँ, चला, हम फिर से मंगवा ले भैंसी के घी। भगवान सुन लेन हमार बजरंग बली। गजनाथ बहमन हलो होइ गए। सुन लेन। कहाँ गए टठिया? या है टठिया। अच्छा, या। खाए का खतम कर दे खाए के। आज तक और है बस। चला खा ले। सुन लेन भगवान हमार बजरंग बली। उनके सबके नजर में तो हम आन्हर होइ गए ही, तो आन्हर की तरह रहे के पड़े। गोसैया का रे? अरे दादा, हम आए, हम अरे, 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 अरे। ए, तई कहाँ आइ रे बचवा, तई कहाँ आइ रे, का करे तई आइ रे, रे, अरे तई दादा। का? अरे, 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 हम तो बहुत गलत कइ दे, बताओ ना। ई पहले बताओ, तई का करे आइ रहे हियाँ? दादा। हाँ? का कर, हमका आन्हर धोन्हर है, हमका कुछ देखाता ही ना। आज हमरे हियाँ सब्जी कम पाइ गई रही दादा, वही सब्जी ले आए रहे हम। अरे, तो हमका आवाज मार दे होते, हम तो सोचे कुकुर या, अब कुकुर जान के मार दे। तोर अरे, तो दया करी है, हमार तुम्हारे एकदम से। अच्छा, जा, जा, अपने माई से कहि दे, हल्दी तेल मालिश कइ दे, जा, जा। अगला आए ना आए, इतना दिन होई आवत, आज एकर कर का बाबू? बताए। हाँ, आइ गया, बैठा। का बहुत अफसोस नहीं बैठा? अफसोस करे यही अभी बड़ी अफसोस बा हमरी। का बाबू? अफसोस वाली बात ही बा। अरे बतउबा तू हमसे। बात ई है, वो है ओकर फलनवा का, संतोषवा का लड़िकवा। हैं। वो भिखुआ। हाँ। वो आवत है रोज, तोरे मेहररुआ से चक्कर चलाए बा। अब वही चक्कर में हमका आन्हर होई के दोनों मिलत प्लान बनाई ले हैं, भगवान के मंदिर गए कि घीव खिचड़ी खियाई, आन्हर होई जाए। हमका घीव खिचड़ी 15 दिन से खियावत बा, तोहार पता ही नहीं। मतलब हम जब से गए तू घीव खिचड़ी खाता? हाँ, घीव खिचड़ी खाता ही है, तोहरे मेहररुआ के पोल पट्टी पकड़े परे। अच्छा? हाँ, बहुत वो होई गए, बहुत गलत होई गए, ओकरे गुलछर्रा उड़ावत गए। ई बात है? हाँ। त ई कैसे तू जा पकड़ा देख, ना? जा देख भाई, घर में त पकड़ लेबे, जा। अब हम त भाई उबिया आई गए, जा देख ले, त आई गए, घर में बैठा त जा, जा देख। अच्छा? हाँ, जा देख। अच्छा, हम जा देखत है ना। हाँ, जाके देखा, जा। देखी, तू सजा, कुछ सजा, काव कैसे आ? हाँ, जा देखा। अच्छा। दादा त आन्हर हुई गए। ने? मजा आवत है, कौनो बात नहीं दे। जाए दे, अन्हराई गए, भले अन्हराई गए। का रे? तई का खरीदावे? का बा? कुछ ना। ई का, ये घर में बतलाता है? सब्जी ले आए रे भैया। सब्जी ले आया? हाँ। ये अकेले बैठ सब्जी लेता? हाँ। कई किलो ले? उ ना। हाँ। सब्जी जौन मतलब बनी बनाई भैया, हमरे खियाँ आज चुक गई रही, वही भौजी से मांगे ले है आए रहे। सब्जी है? हाँ, कहीं भौजी बैठा, रुक जा 2 मिनट, तो हम देते ही वही, तब से तू आई गया। अरे तू जवन हा। अरे माँ, अरे माँ, अरे माँ, भैया छोड़। ये सब्जी ले। सब्जी ले। अरे माँ, सब्जी ले। सब्जी ले आई। हाँ? अरे माँ। अताई, बाबू घी खिचड़ी खियाए के उनका आन्हर करती है कि ये भगवान आन्हर हो जाए। के बताएस तोका? हाँ? के बताएस तोका? हम नान तो कहे, हमको कोई पता नहीं लागे, हमार बाप बताएस। ये तो घी खिचड़ी नाटक फाने, हाँ? हाँ, तोरे कुछ लाज लिहाज बा? बताओ, हाँ? ऐसे दांत ठोका मर जाबो तू, समझ लिहो। नीलज कान कहाँ का, मेरा नाम कलंक यहाँ तू। जे दिन है तै लात मारे तब सही है, समझू? फाने हैं, कुकरम फाने आए हैं।